वाह, कैमरा चालू है। यूट्यूब पर बधइया दइ दी का नए साल के? पहले मैसेजिया पाया कि नहीं तू? मैसेजिया अभियान देखा, पहले ही बधाई दी यार। अरे बधाई दे भाई। तो भैया, राजवीर रंजीत यूट्यूब चैनल में आप सबके भैया बहुत स्वागत है। और भैया, हैप्पी न्यू ईयर भैया, पूरे परिवार का भैया, हमरे तरफ से आप सबका एकदम कुशल मंगल रहा है आने वाला भैया 2023। तो भैया, अगर जो लोग हमारे चैनल में अगर नए हैं, तो भैया सब अगर चैनल सब्सक्राइब कर लिए और भैया, और थोड़ा बहुत हमरो सपोर्ट करे रहें। यार, तू कुछ बोला यार। यार, हम बोली का यार भाई, देखा, अब तो ग्रीटिंग कार्ड के जमाना गा, ग्रीटिंग कार्ड के जमाना गा। तो भाई देखा, ग्रीटिंग कार्ड, आप लोग हमसे इतना दूर हैं, आप सबको ग्रीटिंग कार्ड तो नहीं दे सकित, पर दिल में एक जगह जरूर हरदम रख सकित है कि आप हमरे हरदम साथ अनंत ताईं रहिए और 2024 तक आप हमारा सब्सक्राइब चैनल कर देना, अभी कर दो, और जो नहीं किए हैं वो भी कर दो भाई यार, कर दो यार, प्लीज यार। एक छोटी सी हम लोगों को रिक्वेस्ट रहती है यार, सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, कमेंट कर दो, बस। उसके बाद ही आप नहीं करते। तो चलो ठीक है, हम सब आपसे कह रहे हैं हैप्पी न्यू ईयर। आप लोग अच्छे से रहिए और 2024 आने वाला है, उस पे ए, इस समय वाला मारब कनबोजा खात। अरे यार, 23 के बाद 24 तो आए। अरे, तो एक साल कहाँ दाल भाते में खाए लेबे का? अरे यार, दाल भाते में ना खाब, इनका सबका मुँह सोले दे दी ना। ये सोले हम कदम चला करे तो। एक साल मतलब कूद के चला जाइए, हैं? अगवा? अरे भैया यार, भैया मैं समझता, हंसता है यार, उन्हों सबको समझा लिया यार। हाँ। बेइज्जती न करा करा हर जगह, हाँ? अरे हाँ, समझता हाँ, एक साल कूद जाइए। 2023 आ भैया यार। हाँ, 2023 आ। तो भैया, 2023 में आप सबके भैया बहुत बहुत स्वागत है। और भैया जानता है, और हम अपने पूरा यूट्यूब कमेटी की तरफ से आप सबके सब परिवार के लिए भैया हार्दिक बधाई देते ही। और भैया आपका जीवन खुश, का रहा है हो? खुशी से मंगल रहा है। खुशी से मंगल नहीं तो कहा बा सुखमय। सुखमय रहा है भाई, हाँ। रौनक से भर गया जिंदगी, हम तो कहा भैया सुखमय रहा है। और भैया इसी के साथ में हम चलते हैं अब वीडियो बनावे। और भैया अगर वीडियो में बना रही हैं तो आप सबका आज का न्यू वीडियो और हैप्पी न्यू ईयर का वीडियो सबसे पहले देखें भैया। चलते भैया, जय हिंद। भैया, भैया, हैप्पी न्यू ईयर। ले ले भैया। यहाँ पहले। ई का भैया, हैप्पी न्यू ईयर है, नया साल आ, 2023 आई है। हम नए साल में ना जाबे। ई का है? हम यही साल में रहब। इस साल में खर्चा कम हो गया है। यार, हम सोए के उठे यार, तुमका कंटाव मार दे यार। सुबह सवेरे के बाद यार, तुमका लाओ, तुम पहले मिला, तो इनके दे दी यार। नए साल में तुमका जाए खो जा, हम बहुत खर्चा है। पर तुमका लिया चला हूँ। हम जाब ना, हम बता देते ही, बहुत साफ बात है। आज झगड़ा होई फिर अगर रह जाए तो। या चला, हम कुछ ना जाने, हमारा ग्रीटिंग कार्ड ला, तो हम बताए का रखा, तुझे जैसे रखा, पर हम चला बे, तू चल, तू चला। अरे भाई, हम यही साल में रहा, बता देते, दिमाग ना खराब करे, बता देते तू का नहीं कहे। फिर जाई हम सो जाई? जाता नहीं सो जाए, तू को की उठाई थे? यार, हम पेशाब करे उठा रहे, तो देखी नहीं यार, बैठे रहे। जा तो का हमें खोपड़ी अब करबा का? अरे यार, न देखा ना, कहीं दी तो वहीं पे जाते। तू हमारा एक साल खराब करे हमका कंटाप मार के ना, हमारा एक साल तुरंत खराब कर देखा। फिर लेवैया का? फिर लेवैया नहीं, तू का भाई आज एक जाता कि फिर का दी भाई? 10 साल खराब कर जान ले बस। जा, जौन करे कैला, जा। करे के नहीं भाई, 10 साल ना खराब कर तो बताया, जाते। अरे नए साल में लई जाए हमका। अरे इंद्रजीत भैया यार, हैप्पी न्यू ईयर यार, तो खाली ग्रीटिंग कार्ड ले आवा। अरे यार, मुँह लाए यार भाई। यार ला यार, ठीक है, पर यार, हमका ये सवेरे पारे कंटा मार देन यार। मारी? यार, नहीं है, नहीं, हमसे हैप्पी न्यू ईयर बोले, सो जैसे उठे यार, जा तेरे पेशाब करे यार, मार देन हमका। चला दिखावा तो, चला। हम जाब ना, तुको हम बता देते हैं, बैठा हुआ। कहाँ? आओ, चल दिखा, हाँ, आओ, दिखाई दिया। ओ, बैठा देखा, वाह, वाह, जो, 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 बनिया, बनिया नहीं, हाँ, हाँ। हाँ, हाँ, नहीं, उन्हें मार देने यार, हमका कंटा। चला, चला, देखा तो है। अरे भैया, happy new year, happy new year. यहाँ पहले। कब? कब है भाई? हम यही साल में रहबै, अगले साल में ना जाबै। काहे का? हमार मर्जी या। जाए के परे। कैसे जाब? जबरदस्ती। जबरदस्ती भाई लई जाबे ना, तो एक जने आ रहे हैं, मैं जबरदस्ती करे, उनका ठोक के भगाए दे ही, ज्यादा दिमाग ना खराब करा। वो एक साल में ज्यादा खर्चा है, इस साल में कम खर्चा है, एक दिन रह गया है इस साल में। उहे लौंडवा या बतावत रहन का? जाता केहू लगा एक आखिरी हम। नहीं भैया, जाते, जाते। निकला यहाँ जल्दी। देख ले, आपन दिमाग के पावर दिखउबे तू का। आज एक साल ब्रश कैली, हर साल फुर्सत रहे हमारे। का रे मुन्नू, लतुइन खाबे? लतुइन ना खाओ तू का। का भा हो? यार, बहुत गलत जगह भेज दिया है भाई। देने कंटा? ना है। तो ऐसे भाग गया यार। अजीब आदमी है यार। अच्छा बताओ, का कीन जाए उनसे? बदला लेवा जाए। बदला लेवा जाए? हाँ। तो भौजिन से बदला ले पावा जे, वो तो बहुत हरामी है, मारबो करे हमका, तुका फिर जा, फिर मारे। चला भौजी के लगे लगवावा जाए। हाँ, उन्हें से लगवावा जाए तो उन्हें से मनी ही इनका भाई। अच्छा। चलो, आवा, चलो। आवा। चलो, चलो। आवा हो। सुना यार। हाँ। बताओ। तू यार पाया वही मऊ के यार झोंक द्या। बताओ तो रह जिन जा यार, तुम तो गया, तू तो का दे दिया ग्रीटिंग का। का पता यार, मार देइहैं। भाभी। का बा? Happy new year. Same to you. और भैया ये करवा नहीं दें ग्रीटिंग कार्ड का? नहीं का? ग्रीटिंग कार्ड है नहीं पाऊ तू? नहीं, हमका ना दे। सारा दिन पीट के ग्रीटिंग कार्ड वही नहीं पाई भैया। शुभमो को तो भेजी तो। भेजे हैं? और का? का कहता है? कोई दूसरे तो नहीं दे दे ना? नहीं, ऐसे ना दी है। नहीं। सही नहीं पाऊ तू? नहीं, हम तो ना पाए। अरे यार, भैया। कटवे नहीं। झूठ बोलती है? झूठ नहीं बोला था, सही सही बतावा थी, हमका ना दे हैं। हमको लगता है जोन सुबह में जात रहन, उहे का यार, लेके जात रहन। हमको लगता है जोन वृंदावन कहती जात रहन ना, वही कहती लेके गा। अरे, हमको लगता है। आओ चली यार, आओ चली उनके लगे। चला। आवा दे भाई, बताए थे उनका हम। चला, चली। नए साल पे हम इतना खुश रहीन है कि हमका नए गिफ्ट देई हैं, ग्रीटिंग देई हैं, पता नहीं के का लई जाए के दे दें। आवत है तो भाई इनका बताइत है, आज हम यही झड़ुए से मारब आज, इहो जाने रही हैं, अगर ना देई हैं तो। जमुना के पार चिरई, काम होइ गया बच्चा। अब चला पहले शुभम के लगे, नहीं तो भाई। केमुन का है हो? अरे, चाहे जेमुन का हो, पहले का पूरा गाँव छान डाल के हेर तो जरूर है, नहीं लगा काम में पानी फिर गया, फिर मजा ना आए। मारे एक एक झाप साल खराब करे। चला, चला। का बे देख, आवत आग नहीं कहता हूँ, देख, ओका तो यही कहीं जाए। यही कहीं जाए भाई, ये तो देखे क्या है। आवत बताई, का होता? ए बे, रुक, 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 रुक। अबे रुक यार, रुक। देर होत, हियाँ पहले, हियाँ, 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 पहले हियाँ, हियाँ, पहले हियाँ। हियाँ, हियाँ पहले, पहले हियाँ। का हो, बहुत भंठन के जाता, का बाटे हाथों में ले आई? एकदम खुश रहा यार। ग्रीटिंग कार्ड आटा यार। ग्रीटिंग कार्ड आ, केका दे जाता? जात रहे कहूँ दे। जाता। अरे बतौबा यार। कहा यार बताई? अच्छा ठीक है। हाँ। एक ग्रीटिंग कार्ड ही धई दे ना। नहीं इतना मारब ना, तू सांस, का भा? सांस ना ले पउबे। अरे भा, हम पता हो ना ले। ठीक है, जा, निकल। भाग, भाग। जा भैया। दिखा ना पड़ा। अब तो मिल गया हो। हमका लागत है शुभमवा दे रहे होए ग्रीटिंगिया। चली घरे दुआरे भाई, नहीं तो घरों में देखी का हाल चाल यह है। अरे यार, दतुई नहीं रखे रहे यार, यह बात तो। फिर भी आना ऊपर लगे। चलो ना यार, चलो। आ गया घूम टहर के। तू कहाँ गए रहू? तोका ना देखाता है, गोबर काढ़त रहे। तो काढ़े के तो परबे करे का। सब बात छोड़ा, जानता है? हाँ। आज नया साल अटे। तो का करी हम? कुछ बने ना का? हम नए साल में ना जाबे। काहे का? हम यही साल में रहबे, यही साल में खर्चा कम जाओ, इस साल में जाब तो ज्यादा खर्चा में हो जाब हम। अच्छा। हाँ। हमका पता लाग है कि तू ग्रीटिंग खरीदे रहा है। कहें तुमसे हम नए साल में ना जाबे, तो हम का करब, ग्रीटिंग खरीदम, और ग्रीटिंग खरीदे हो तो तुमका दीत ना हम। झूठ बोलता है ना? हम काहे झूठ बोलब? नहीं, खरीदे ना रहा। के का दे बतावा हमका? तोहरे बहिनिया के दे। अच्छा, तुम्हारे बहिनिया के दे, हाँ? हाँ, कुछ नहीं कह दे रहे। सही सही बतावा, के का दे, हाँ? मतलब हमार दिमाग खराब है, तहार दिमाग खराब है। अच्छा, अबे मतलब सबेर भा हम कहूँ गए नहीं, दतुन का निकरा है बे। अच्छा। हाँ। सुबेरवा की करे रहन, हम करे रहे का? का? दतुनिया? अबहिने सबेर होता है। कहा यार नया साल आ, नया साल आ। का नया दिखाता, दिखावा? कौनो कुछ नया दिखाता है? दिन वैसे आ, जैसे पहले रहन वैसे दिन आ जा है। वैसे तू आ, वैसे हम आई, हम हूँ नया भए। देखत ना जा, पुराने तो वही, पुराने होइ गया एकदम। तो अगले के मोही का लागी हम। पागल हम ना आई, जानती है? अच्छा। अगले के बाप है। देखा भाई, संझा तक का अगर कौनो व्यवस्था होइ जाए, कौनो मुर्गा फांसब, अगर फंस गया तो संझा कहीं समझ ले कि नया साल बढ़िया से मनावा जाए। मुर्गा फंसबा? तब का फंसाउब? मुर्गा फंसबा? हम फंसब कि फंसाउब रे? अच्छा। हाँ, आ दिमाग ना काम करता है, एकदम चल पड़े आते आ दिमाग अब। मुर्गवा से का मिले, बतावा? मुर्गवा से? हाँ। हमारे कहे के मतलब कौनो लौंडा का देखब, वहीं फंसा लेब कौनो का, तो ठिकवा के ले लेब 1000-500 रुपया, ओकरे बाद चलत ही फिर नया साल के संडे का अपन बनाऊ, जौन बनावे के होए, तैयारी कर लू, केक ओक मंगा दी का? और का? जा तू, हम जाती व्यवस्था कई के लावे, जा। कहो सुमित। हाँ यार। भौजी कुछ कहबे नहीं भई यार। यार, मैं सोचनी यार, तुमसे इतना लहुआवा गा है, पर गदेला गदेला रही गवा, कोनो मतलब ना। हाँ यार। एक जने हुआ था, चलो मदद मांगा जाए। ए, का, का पई है? अरे लंबा का है, रुका यार। अब हो? उधर जाड़ा का परेशान? काहे का पता है? अरे यार भैया, ठंडी है यार, बतावत है। यार, थोड़ा सा मदद करे का हम। का बा, बतावा? ये कुछ न कह पाई यार, राधे चला, छोड़ा। अरे रुक बे, अरे बताओ, बताओ दे यार, काहे भागत है? नया साल ला मदद कर देवत बढ़िया रहे यार, एक जने भैया हाँ ना यार, थोड़ा दिमाग को थोड़ा सा ढीला है। तो? थोड़ा सा यार, चला आगे, आगे तुका रास्ता में बताओ सारी बात हम। यहीं बता देता हूँ। यहीं बता देते यार, दीवारे पान होत है। चला, चलिए, हम बताओ तुका रास्ता में। चला। आओ, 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 चली। चला देखी तो। यार, बता है? का बा? और 2022 में, हाँ? हाँ। उनका 2023 में ले चले क्या है? तो कैसे ले चलबे? धक्का दे के यार। धक्का दे के? हाँ। ये कुछ न कर भैया यार, का फालतू परेशान होता है? शांत रह बे यार, मैं पहले काम करे दा। जौन कहे उतना करा पहले, हैं? हम बहुत कुछ कह ली, समझे? यार, सुमित यार, माना यार। अरे, मानत है यार। अरे, पहले चलबे तो यार। हे, आइगन मिला यार। नहीं है का? हाँ, नहीं है। का है हो? पता लागत रही तू नए साल में नहीं जाता है। हाँ, नहीं जाता ही। काहे? यार, नए साल में ज्यादा खर्चा है यार, इस साल में ज्यादा खर्चा ना है, खर्चा कम हो गया है। खर्चा ज्यादा होए। कैसे ज्यादा होए, बताओ? और का? एको दिन ना रहेगा, वही में रहबे एक दिन में आराम से, एक दिन में कितना खावे हम यार? एमा ज्यादा खर्चा है। कैसे? अरे तो हमार ज्यादा खर्चा होबे करे यार। अरे यार, ए, पहले काम की बात कर, ज्यादा इनसे बहस ना कर। तुमको बताएं, भाई देखा, हम नए साल में आज जात ना ही, ना जाब हम। हमका कंटा मारे, पहले ओकर बदला लिए भाई। बदला ले यार, का बदला भाई, ज्यादा करा, फिर एक घूंचा लगाओ भाई, दिमाग खराब करे रहबे तुम तो। तीन जने उठा के बहा दे तू कहीं। इन जने यहाँ है। ए, हाथ न लगाया, बता देते हैं। हाथ ना लगाया। हमारे गाँव के लौंडा आटे। तो का करबे तू? ये हमका जानता है कि ना तू? का हम दूसरे गाँव के ही का? हमहू यही गाँव ना के ही। हमरे कहे अनुसार सब पहले शांत रहा यार। का करे यार, यार? चलबे कि नहीं, तू ही बतावा। यार, हम ना जाब यार। अरे, मनिया ना चला पाया यहाँ पर, चल, ए, ए, चल, ए, ए। देखा, दुनिया एकदम पूरी चेंज हो गई। यार, हमार कपड़ा चेंज हो गया यार। का जानता है, तू का यही लिए कहत रहे चला, समझे? एकदम बन ठन गया, देखा था एकदम राजा हो गया तू। खर्चा से बच जाबे अब। हाँ यार, हम फर्जी नाम 2022 में पड़ा रहे यार। अब 2023 में आ गया। 2023 में आ गया यार। और का? देखा था, हमार कपड़ा उपड़ा चेंज हो गया यार, हमका लगता है दिनों नवा हो गया का यार। अरे यार, देखा था पूरा दिन जगमगात है यार। सब कुछ नवा हो गया। लेकिन हम सब नवा ना भए। तू सब पहले चला करे, हमका लगता है। तुमका ले जाया है। यार, हमका भैया लई गया ना, बहुत मेहनत कर दिया वही तो। समझ। का करी, बधाई दे दी का सबका? चला, दे दिया। तो हेलो भैया, राजवीर रंजीत यूट्यूब चैनल भैया, स्वागत है भैया। हम सब यही न्यू ईयर पर कॉमेडी बनाए हैं भैया। हैप्पी न्यू ईयर पर। यार, थोड़ा चमड़क जीभ यार, लड़बड़ाई जात तो चला। फिर यार, ध्यान दिया करा। अंग्रेजी कमजोरी है इनके। अंग्रेजी घर भूल रही यार, तो भैया हम अंग्रेजी अंग्रेजी नहीं जानित यार, हम हिंदी में बात करी भाई। तो जानता भैया, तो हमारे पूरा कमेटी की तरफ से आप सबके लिए और आपके परिवार के लिए हार्दिक शुभकामनाएं। और भैया, आप लोग अगर हमारी वीडियो देख रहे हैं तो भैया लाइक और कमेंट में जरूर बताना। और भैया, जो हमारे चैनल में नए हैं वो भैया अगर चैनल सब्सक्राइब नहीं किए हैं तो चैनल हमारा सब्सक्राइब कर ले भैया। इसी के साथ जय हिंद। जय हिंद।